दिन डूब गयो बाटे, दिन डूबे वाला बाटे, अबे घरे केहू देखात नाहीं है, कुलिया कहाँ गए पता नाहीं है। खेती बारी गए हैं कि ना, कौनो घर देखात लाभ बाटे, बुढ़िया गई खेती में। खड़ी हो तू मशीनरा। छोटकउआ, ए छोटकउआ, कहाँ बाटे? हियाँ आओ, बहरवा आओ। तो हाँ दादा। हियाँ आओ। हाँ दादा, का भा? दादी कहाँ गई? दादी ना जाने। ना जानते? नहीं। तो का करत है घर जो ना जानते? हाँ? का करत है दिन भर बताओ? ससुर बैठा रहता दिन भर, तोका दादी ना पता कहाँ जात हिन, तो बता ना गई? नहीं। हाँ? नहीं। काम धाम कुल होब कि नाय घरे के? अब कुछ ना भा। बर्तन उर्तन कुल परा बा, के धोए एका कुल? हाँ? तो कुल एका कुल बर्तन को लिया, कुल पल धर, ये धर, बर्तन धर। गई बाटे बुढ़िया खेते में गई बाटे, धर, हमारे तू मिल धोए, धर, कुल धर उठा, ये धर, कुल धर बर्तन उर्तन, देता ताकि कुल धर, तो भाई एका माजे पर हमारे तू माजे बाटे। अब बूढ़ा गए घासे, अब पता ना कब आई है, अब माज धो धरे रे, कम से कम आज तुम खाना बना दे हैं। हाँ? दादा है ये। तो यो बा? हाँ। चलो ठीक है, तो हम माजे चलते हैं, तो पनिया भर देता। तो का हुआ? हाँ दादा। ले तो इसे धोया जाए, बाहर जा। दादा, मारे के बाद छुट्टे बा ऐसे। छूटत नाहीं ने? नहीं। ससुर बुढ़ाई ये बाटी, हम बर्तन धोत धोत ससुर छूटत ना, तोका सही देख। अरे, छाती पे लगा, अरे, छाती पे। अरे यार, रच के ना छूटी तो ससुर ऐसे बोल दे वाला, पर दादा बेइज्जती ना करबा का? नहीं दादा। चल, अब देख, अब छूटी बन जाए। अब सही बे। सही बात है? हाँ। हाँ बेटवा, हम माजत माजत बर्तन बुढ़ाई गए राजू यार, तू हमका बतावा सिखावत है, हाँ? तुहूँ के सीखे चाहे बर्तन कैसे धोई जात है ना, सब पढ़ाई स्कूल में नाहीं पढ़ाई जात है। ये सब देख के काम करिया जानता है। तो कुल जल्दी जल्दी खंगार। नहीं लागत ना छूटे बा का? ते सारे ते कुल तोका सब तोका दिखात ना, तोका चश्मा लगावे पड़े का लागत बा? देखा दादा। हाँ यार, तोर आँखी बहुत तेज बा का? हाँ दादा। तोका चश्मा बनावे पड़े ना लागत बा। ससुर या देख साफ बचे। देख कुल या कुल साफ बा ना? हाँ। ससुर तोका सारे चश्मा तोहूँ के लागे, टेंशन नहीं, तोहूँ चश्मा दे, धो, धर, धर दो जल्दी जल्दी। धर बन चाय बना पी जाए, फिर ओकरे बाद देखा जाए। धर खंगार, खंगार। खंगार जल्दी धर। हाँ। छुट्टी ना दिया। अबे धर रे, तोरे देखात कम बाटे, तोका चश्मा बनावे पड़े। साफ बाटे, वो ऐसे लगाए बाटे, हमेशा छूटत रहे, करिए बर्तन है ही है, करियो बर्तन है वो। हाँ, वो सब छूटत ना है ना, सब छोटकउआ। हाँ दादा। बर्तनवा साफ होइ गया, जल्दी जा धइ के आओ पहले तो। जाते। जल्दी जा धइ के आओ। कोई बर्तन साफ होइ, बूढ़ा माँ पता ना कहाँ गई, ना बर्तन धोए, ना कुछ खाना, बर्तन यहर वहर खपे थे, भाग गई हैं। कनन का हुआ? हाँ दादा। हम तोहन तो बाटी अकेले, भूख लाग, का कही जाए, चाय बनाओ, मन का चाय बनाई रहा दे। दादा, गैस ही खत्म हो गई है। गैस ही आज खत्म हो गया? हाँ दादा। वो छिनारी का आज खत्म हो गई रही। का कहिए? तो कैसे बते बनाओ चाहिए, कैसे बने अब? चूल्हा जो है, लकड़ी लगाई थी। चूल्हो में लकड़ी डाल बनाई जाए? और क्या? चल ठीक है, फिर चूल्हा उल्हा बनाई जाए फिर। तू कह रहा चूल्हा उल्हा अब यार फूंक लेथे, चूल्हा में लकड़ी लगा के बाल लेथे अगिए। हाँ दादा, कुल कर ले। हमरा फुकवा निकरबे ना करत। कर ले बताई ने? हाँ दादा, हम कर ले। चल ठीक है, फिर चल चूल्हा बनाओ जल्दी से, यहीं चूल्हा लगाओ एक खे, जल्दी चूल्हा बनाओ, जल्दी चाय धर चूल्हा। हाँ, ले। ले आओ जल्दी। छिनारी का चूल्हा में अब कभो बारे ना बुढ़ाए के इतना खाना बने ना, लेकिन चूल्हा कैसे बारे छिनारी पता लग जा, छिनारी का गैसी वाली बनाई क्या कई वाले। ननकउआ? हाँ दादा। लोहना वाली चूल्हा कहाँ बा? ये बाटे। लइके आओ तो। आओ तो। लइ आओ सारे जल्दी। धर। हाँ दादा। तो पानी लइके आओ। रुका दादा, लइके आओ। हाँ, छिया सरकी जा रही है। लइ आओ। हाँ, ई छिया के फूटी रे। दादा, का करे फूटी रे? फूटी रही ससुर, ऐसे कुल बर्तन कुल फोड़ फाड़ डाया है। लइ आओ। मरद बा, पकड़े बा। कुछ दाओ, कुछ लेके आओ मैन। का लेके दादा? कहियो चाय वो लियाओ। चाहिए ये कहाँ धरेन तोर दादी? दादा, ये करा। अरे दाओ, दाओ जल्दी। और दाओ, नुनवा डाल, नुनवा। नुनवा दादा। आज तोका बढ़िया चाय पियाओ, डाल। नून होइ गवा, और का होइ गया? आदी। आधी हुई, चाय कहाँ पर? चाय रुको दादा, लेके आते। दे। डाल दे। ला। बहुत महकत बारे ना गउआ। दादा, अच्छा चाय बनत ना? चाय एक नंबर बनत, जानत नहीं तू चाय। हाथों रख ले, हल्का देख, इसके बाद टेस्टी बा कि नहीं। हाँ दादा, मस्त बनी बे। एक नंबर बनी बे। हाँ। चल फिर तब खुश है, तब कैसे चाय बनानी चाहिए। ले आओ। हाँ, ले आओ दादा। ले आओ गिलास, अड़ोरी, कटोरी दे। ले आओ। एक गिलास ते हचक पिए। ले। और एक गिलास लिया, पहले में रुक जा। तो अब देख ले रहा, जान ले। हाँ, एक गिलास लिया, तोस मंगाओ ना भाई, तोसो लिया दे। अब ले आओ, गिलास ले आओ, तोसो लिया, एक गिलास लिया पहले, वो गिलास लेके आओ। ले आओ गिलास भाई। भाई, एक बैठ जाए। ले आओ। एक गिलास तोहार है। हाँ। एक गिलास हमार है। और जोन है ना, हाँ। यह चाटा ही बाटे चाय में। एकर खुशबू बहुत तेज बढ़िया है, एकर स्वाद इतना टेस्टी रहत, खट्टा मीठा लागी, ठीक बा? ठीक है। हाँ, एक हमरो कम रहे। चल, भाई, चाय पी लिया जाए, पी ली चाहिए। आह, कितना सुगंधित। बुढ़िया हमार कभऊ ऐसन चाय नाय बना रही, जितना बढ़िया हम बनाई। सही, सही नाय बेटवा? हाँ, सही है दादा। दादी तोर कहूँ चाय इसने बने पिया हुई ने? अब हो नाय। अरे। पहली बार एक गिद्धा बनाया है। हाँ, बुढ़िया करत करत पता नहीं, जबकि मेहरारू होई चाय इतना बढ़िया बने चाय, बताओ, कभऊ ऐसना चाय बने, जैसे हमसे आदमी बनाए ही। हाँ, अब ओका इंतजार ना करब, हम तो बने पी लिया जावे। हाँ, जाए बुढ़िया अपन घास फास खाए, चल। तब का धैया हुआ, हाँ। चली कुछ गोरू बछरू देख ले, कुछ खियाए पियाए ले, चल। चल, ठीक है। चल, चल धैया तो। कोई रो रो भाग नहीं आए? हाँ दादा, बाकुल। हाँ? हम यहाँ खड़ा रहे। चली, बुढ़िया कहाँ है? कुछ काम बुढ़िया न रहे, न रहे, कौनो बराबर बुढ़िया निपुर जात तबो सही। बुढ़िया कौनो काम ना निपुर जात बुढ़िया तबो हमरे जीव को आफत खतम हो जात है। कुल हमहिन काम करी बा, तो ओकरे न रहे, न रहे, कौनो मतलब बाबू। का हुआ बेटा ना? देखे, खूब देखे, हम खूब देखे, बर्तन माजत आ, चाय बनाए, एकदम मेहर बसैया का तू। ससुर, मेहर बसई वाली कौन बात है रे में? अरे बाबू, काहे मारत बाटे? अरे तो मार बुढ़िया गई खेते बारी गई, घास होत गोरू छोड़े गए, ससुर घरे रहत तो बिल्कुल ना कह पाऊ हम। अच्छा बाबू, अच्छा। हाँ। बाबू हो। हाँ। कहा त हे? हाँ। हमार कतौन देखवइये करा देता, हम 3 साल से यार रड़ुए चारत है, कुछ समझ ना आया, करा दे कौनो छुटवारा ही। पहले सारे जब कमा, पहले कमा ससुर, हाँ। तब बियाह कर दे ससुर, आई जाए, उ खर्चा बढ़े, केकरे ऊपर जिम्मे जाए बे? अरे बाबू, हम जाए थे ना भट्टा पे ईंटे पाथी के। ईंटे कितना कमाते दिन भर में, बताओ? अरे दिन भर में 50 रुपये। ससुर 50 भी कमाता, ससुर 100 रुपये खर्चा ही है, 100 रुपये दिन भर के, तो 50 रुपये कमाए, ससुर मेहरारू चला ले, जिया ले बा। अरे बाबू, का करी बतावा बाबू। अपने भरे खर्चा ना कर पाता, ससुर 50 रुपये कमाता, मेहरारू लिया दे, तो ओका खर्चा कहाँ जाए? अरे बाबू, सदिये कतो पर आज भट्टवा देख ला कतो भट्टा पे। भट्टो पे कुछ सेट ना करे है। अरे बाबू। को ना सेट करे? नहीं बाबू, सेट ना करे है। अरे भट्टो पर सेट कैले होता ससुर, आराम कर ले ना, आराम सस्ते में बियाह हो जा। अरे ससुर बाबू, हो तू। तुहिन कतौ देख लेता, जानता है, अगर हम कतौ जाए तो मैं मारत हन खूब। हाँ। मुँह से कह दे, मारत हन एकदम, देखता लाल भाई बे भाई कल करे। लेकिन भट्ठो वाली तुम गोर गोर का कराती यार, हमहू देखी इतना सुंदर रहत ना। गोरकी जी के करिया ही चले बाबू। गोरकी से ना कर बताए? नहीं। काहे से? वैसे के। अरे गोरकी सब करते हैं तो काहे गोरकी ना कर अरे ना बाबू, हम काहे के बाबू? करियन चाहे? हाँ, बाबू मगर तू तो एकदम गोरकी से करे, फिर भी तू मेहर बसा है। हाँ? साहब, एकदम मेहर बसैया, देखत है अब मेहरारू कहा तो माना चाहे यार। अरे बाबू। हाँ, माना चाहे यार, ब्याज मेहर बसा थोड़ा बहुत रहा ही चाही। अच्छा। तू ससुर बियाह हो जा, तू सारे मेहरारू कहाँ में रहे लगबा, तू सारे मेहर बसा हो जाबा। जानता है, तू मेहर बसा हो जाबा। ये हमका जौन कहता है, वो समय तोहरा हुआ है, घबरा जी ससुर हो। अच्छा बाबू, ये का करबा का? बलबा? देखा जल्दी कोई बात चल, थोड़ा हेल्प करा दे रच के। बक बुड्ढे सारे। ये आई जाती हम अपन चलान पे तू आ गई, ये कोर मा जो, कोर जा बनता है बाले, तू के है हमार, हाँ? कोर वाला जत्ता है। अरे यार, दादा ही तो हेल्प करना थे, दादा, हाँ? तो दादा तो का करी? मर जाबा, पूरी खाए मिल जाए, इनको बुढ़वा मरतो ना, पूरी खाए मिल जाए, सारे खाओ। का कहबे? अरे बाबू कहते तोहार हेल्प ना कराई पाब बाबू। जा उठ, भाग, भाग, जा भाग, भाग, भाग सारे, भाग, भाग। ससुर, यहाँ टाइम बर्बाद कर लिया ससुर। जाए पहले बारी बताए को। कोयलवा कुल बाल दे, गोरुआ ओरुआ खाए बा, घरे रहे, खियाई, इहे कुल निपोरा चरखा लगे, बेटा लगा होई परदेस, हमहू बहुत कही, सॉरी, ना खिया, हियाँ तक मर गया। छोटका, हाँ, और लगाओ एका कोयर, लगाओ, लगाओ जल्दी कोयर एका। हचक के लगाओ खूब। हचक खूब, हचक के लगाए दिए के दाई। लगाओ। लगाओ का दादा? तो ऐसे लगाई जात है, देखता है तो कौन आया लगाओ। दादा, आप कैसे लगाई जाए? खेल। खेल रही है? खेल। हाँ, खेल लो। खेल, और खेल। सारे इतना चाय पिए, तो खाए, सब पकड़ ना तो कोयर। नहीं दादा। हाँ? नहीं। पकड़े रहो, पकड़े थी यहाँ। ए, आ पकड़े बाटे यार, लगा बेटो, लगा रहो। लगा रहो तो। लगा रहो कोई भी बेटो। लगा रहो। हाँ बेटो, बहुत है, मार बेटो, इसे साथ दे रहा हो करा। बस। दादी जाए तेल ले। हम तू रहो करब, चाय बनाओ। कोयर ओर कुल बाल ले बाटी, बे चला मन डाय खाए ले, छियार गई, थकाए लग गए, बा क्यों बा, ना अभी चौमा ठेका पे खिलिया 70 रुपये के, जाने मन, हचक पी के इसे सोया, रात भर थकाई दूर। ले आ ललका। याद है दादा। ले आ रे जल्दी के, कोयर ओर डाय दी गोरू के। भरा। चल गोरुआ के डाय दे। चला। हाँ? हाँ, चला, डाय दे, अब खान हो गो। थकाई बहुत लाग रे ननका। हाँ, चला। हाँ, वाह। जाई देई, ओकरे बाद जाई यार ठेका पे लई आउब। का? जाने मन। पी के रात सो या, कुछ थकाई उकाई दो या, इतना कमर पिरात बाटे इतना। जाने मन, लेकिन पिए के बाद राती बड़ा मजा आवत है। इतना अच्छी नींद आवत है, कुछ बात दिल खुश हो जात है। पहले का खियाई दी। लक्ष्मी, ए लक्ष्मी, ला। खाए ला, कोर तो दादा खिया दे, ला। खाए ले, हचक के खाओ खूब। हचक के खाओ, हगै से जिन डेराओ। हग देबू, फिर देबै। टेंशन जिन लू, ठीक? जाते हैं। चल बेटवा, चला बेटवा, आवा चली। अभी तो पिछवा के का, पिछवा का करता है? क्या सबसे आगे बढ़ा है दादा? हाँ। अच्छा। तो दोनों ना क्या था ऐसे तो? ससुर बुढ़ा ये बाटी, 60 साल खोई गया ससुर, हमें जाए, तुहूँ सार रहबे, ससुर भाग बे, ससुर ना भाग को, भले हले कले। दादा। ले, यहाँ पर सुन। हाँ? केहू आए, हाँ? बताए जिन। हाँ। हम जात ही ना, दाऊदपुर चौराहा पे ठेकवा पे जात ही, वही एक लिया जाने मन, और ओकर पी के रात तो बहुत थकाई लाग बेटवा जानता है। हाँ। बताया जिन, तू रखो दादू जिन बताया। हाँ, ठीक है। हम पी खाए सो जाब ना, हल्ला ना मचाई। हाँ? हमें भी निकाल दे। तो का बदे, तू का लेबे बेटवा? हमें दो समोसा लेता है। समोसा खाबे? हाँ। बस, सारे समोसा खाए पेट खराब हो जात रे। का और दूसरा कुछ ले आई? फुल्की लेता आई? हाँ, फुल्की लेता है। हाँ, फुल्की खाए पेट सही रहे, दस्त हो दो तीन ना पेट तोर झर जिया है। हाँ। ले, जाते फिर, हाँ? हाँ। लेकिन बता जिन कि जोन काहे बाटी। नहीं। बता जिन जानता है ना? हाँ। हाँ, जाते जाते ले जाओ। पैसे ना रखे भैया। पैसे? हाँ, पैसों बात नहीं आए जेब में। नहीं, 1 रुपया ना आवे जेब में। चल बा, 70 रुपये बा, 70 रुपये मिल जात है ना जाने मन। हाँ, मिल जात है। हाँ, तो कब फुल्की लेता, ठीक है बेटा, जाती जाने मन लेके आओ। जाने मन आज पी के मस्त है राजा।